जातानी नैहर में, बड़ा मजा लेला, अकेले रहा निरहू। अरे तू बिल्कुल जा मोरे रानी, तू जा, हमरे दिल हमरा शांत मिली, तू जा। जातानी नैहर में, जातानी नैहर में, बड़ा मजा लेला, अकेले रहा निरहू। जातानी नैहर में, बड़ा मजा लेला, अकेले रहा निरहू। ढोढ़ी पे ढेला मार दी, कौनो लवंडा, ढोढ़ी पे ढेला मार दी, कौनो लवंडा। ओही लवंडा के बड़ा मिस कॉल बा, ओही लवंडा के बड़ा मिस कॉल बा। ढोढ़ी पे ढेला मार दी, कौनो लवंडा, ढोढ़ी पे ढेला मार दी, कौनो लवंडा। का करे, कब समझ में नाई आवत है। ढोढ़ी पे ढेला तोहरे मारे से। ई के है भैया? भूत, भूत, अरे भूत। तोहरे ढोढ़ी के ढेलवा हम मारे रहे ऐसे। भूत। हम है ना, हाँ। ऐसे ढेलवा मारे है, मार दे दूसरी दिन आके लग गया ढोढ़िया में। हाँ, देख मारा गाना निकल गई कि ढोढ़ी पे ढेला मार कौनो लवंडा जी, हम ही लोग का मारे रहे हैं। अच्छा। हाँ। तब भाई गाना निकली। ये अच्छा, ये पहले बतावा। हाँ। कतो तार प्लानिंग बा का जाए के? हाँ यार। कहाँ के? कहाँ के? जात ही यार घरे। कौन जगह? हाँ? कौन जगह तार घर है? नेहुरा मारीपुर। नेहुरा मारीपुर तो जैसे पहले बार नाम सुनता ही हम। अच्छा, तो ये कुल भरा था का? हाँ यार। भर ला, देखी कौन कौन आवत है, भर ला अपन। जात ही जानता है। हाँ। रास्तों में बनवा खात, बनवा खात भाग गया भाई। अकेले रह राजा, अरे, ई, तब और बढ़िया बा? हाँ, बढ़िया बा। हाँ। मेहरारू बनावत बाटे। हाँ। हाँ। अरे, का तू गाना हमका मत सुनाई दे। कौन गाना सुनबा? भोजपुरी रागनी म्यूजिक। भोजपुरी रागनी म्यूजिक। एका भरला, वो भरला। अरे, जहिया से गइलू रानी, जिंदगिया हमार तू झंड कइलू, का हम कहबै करी। अच्छा, जा तब जा, ना जिंदगी झंड करा, ना जब दिन हमार मुड़वा सनक जाए, तो ओकर लागत है 200-300 बेल्ट मारब गिन के, मारब इतना गिने के कम, समझ ले, निकल ले फट पे, आज का। जाता ही, जाता ही। हाँ, लाओ, छील दे, जाता तो, लाओ। ना है, कहाँ है इधर? छिलवा दे। ठीक बा, जा दूसरे में बना, छिलवा दे। अच्छा यार। जातानी नैहर में। हाँ, तो जल्दी जा। जातानी नैहर में, जातानी नैहर में, बड़ा मजा लेला, अकेले रहा निरहू। अरे तू बिल्कुल जा मोरे रानी, तू जा, हमरे दिल हमरा शांत मिली, तू जा हल्दी से जा। अरे तोहरा के बिने यार हम सोई नाई पाई, रात में हमका बहुत मच्छर लागत है, तुहिन यार हमार गोड़वा रोज मीजत रहा यार, भाई जिन जा यार। तुहिन तो यार हमार मित्र रहा यार, रुका आज हम ई दम पे अपने मेहरारू को तो का तो फोन बतिवा दे तो। अरे अकेले रहनी रे, मोबाइल कहाँ रे? हैं? किधर बा? सही है। आए कि ना रे? हाँ? आए कि नहीं? ओ? हाँ, बेबी। नाही, हमारे साथ काल आवत ही घरे। फिर आता है बहू। कौन चीज है? ए, तो एक लमंडा बती वहीं रहा है। का कहा? ई तो कौन चीज कहा है? भौजी से यार हम एक चीज ले थे। अब हमको समझ नहीं आया है, यही बतिवावत है, सुनत है का, कौन चीज देख हम यहाँ लगे। हंसत रहत पर तुम्हारा समझ नहीं आए। ले ले, धका लड़वा कहा है, देख। जहाँ तानी नहीं है हाँ, राजा, भौजी। रह तू अकेल। और का करत हो? कहा तहीं मिले उठे? हाँ? अरे यार, चली अब तो ये रूम में मजा आ गया। रे, अब है। हेलो। अरे, पूरा तो गरमा गया है। ठंडा पानी है मुझे, तू ठंडवाई बाबू। हैं? फ्रिज एकरे आगे कुछ ना हो गया, का दे, तो तू ठंडवाई बाबू। ले, ले, ले। हेलो। हाँ, बोला। ये तो गुजरी गजब का माल बना दिए रे। हाँ। एक हम जानते ही ना, अरे, इतना उठा निकाल गया है। अरे यार, करेजा। इतना भी हमका तलाक दे दे रे। हाँ। अरे माई रे। हम तो कुछ समझी ना क्या है ये। हमारे माई बाप, माई कुछ हम का देवे भाई जब अफवाह। कहीं ये गा भगवती ग्यारह, हल्दी जल्दी सदिये कई ले, लेकिन मेरे लो दूसरे उपाय दे, सब दे। कहाँ बाटे? अरे राम रे, ध्यान लगा ससुरारी जाए, हाँ। अबे बाटी चेन्नई में 4 दिन लागे, घरे जाए, कहा तो बिहान ससुरारी चले जाए। कहाँ बाटू बतावा यार। बिहान चला जाई का? बड़ा मिले मन करत बा। माई, माई, गड़बड़ हुई है का बहुत? भाई, ये बहुत गड़बड़ हुई है का? ये तो बेटी एक लग सो वही आता है। माँ, मोबाइल दे। मामा मेरा उसमें बतिया था, पूछा थे का, का कह रहे। हाँ। का, का? नहीं। वो देखा, कैसे? हैं? नहीं। अरे, पूरे ऐसे होई गया। नहीं, नहीं। अरे, ओका कट्टा सुनाए। कट्टा जिन मरवाओ। हमरे लगे दू चार ठे बेल्ट बाटे, दे देबे तोरे भाईवा के, वही से मरवाए सकत है। ना हमका चीन जाए। हाँ? चीज मांग ले? कौन चीज? थोड़ी खाना मांग ले, हम जाने कौन चीज मांग ले, बड़े डराए गए। तो पूरी जियरा सुखाई, पियास लग गए, पानी लगा तुमको पिए पर ही लगता है। हैं? अच्छा, ऐसन बात है? रुक, एक घूंट पानी पी लेना, तो मार डरबे हमका। हाँ, कौन चीज? ओहो, अरे, अरे यार। नहीं। हाँ, जब के फोन के कौनो लवंडा रहे ना, अगर जैसे कौनो लवंडा रहे ना, पहले अपने माई दे फोनवा तो। हाँ, बूढ़ा, नमस्कार, कौन चीज कहा जाते? अरे, भुलाइयो, अरे, कौन चीज? अरे, बालाजी, बालाजी, हाँ, पालक जी, पालक जी, पालक जी। हाँ, बूढ़ा पालक जी। बूढ़ा पाला जी, ठीक बा। कहत है, तोहार बेटिवा बहुत हरामी है। जा हमरे जिंदगी में आइ गए, जिंदगी में पूरा रोग बना दिए बा। कहे गुजरी जा राजा, कहे इसे कि गनमा देखावन गुजरी गावत हमारे समझ में ना आवे। जा तानी नैहर राजा, नाही, जा तानी निरहू नैहर अकेले रहा। अब गुजरी सदिये करे बा अकेले रह जाए, रख, तलाक दे दे। ओहो, गहनवा कुल तहीं लेबे? बुढ़िए माँ, अरे माई बूढ़ा एक्कै होइ गई हो। नाही, सुने रहे माई बस उनके एक्कै देही भैया, के था? मारू इज्जत माटी मिलाए दू हमार, जा नाक कटाए दू हमार, कट के खून निकरा था जैसे। देखी, सर पाउडर निकरा था रे, पाउडर इतना कहाँ से आई? हम जाए सर उधार ये, हाँ। नाही तो नाही, हम बताई, देखा है, कहत रहे हे, उनका दोहे बिटिया के बीच ना समझा रहे हैं कि दूसरे के फोन दे, खाली हाल चाल ले लिया करा। ना, उनहु तुरते कहिए, "हमरे भैये राजा जी एसी लगाए दे, कूलर लगाए दे, फ्रिज लगाए दे।" ससुरो, गानवा खान, गाना जैसे भोजपुरी में नानी खराब बा, बूढ़ा सुनता हूँ। अरे हे राजा जी लगा द लहंगा में एसी, गाना समझा उनका ये कहा, एसी लगवाए दे, लागत लहंगा में। हैं?